अरे ओ बहिनी, तनी हाली हाली हाथ चलाए रहो, नहीं तो मोटकी अब्बे ब्याढ़ा से ब्याढ़ लादे अउते होई। वह दुनियन के जायजा ली, कही कि बताओ, तीन तीन जने बैठवैया हो, चार मुठिया ब्याढ़ अभी नाय वरान है, तो तनी हाली हाली हाथ चलाए रहो। हाँ, जायजा का लिया है, यहाँ जनो कोई बिछाए सोवत है। हाँ, अपना बढ़िया काम पकड़े है। हम कहा रहा, यही मारे कहा रहा कि हम ब्याढ़ धोइबे, लेकिन मोटकी मनबे नहीं की, बड़ी होशियार है। अपना कहिस, कहिस हम ब्याढ़ ले लेबे। अब बढ़िया यहाँ से जात है, ब्याढ़ हम बढ़िया सौतात है, अब खाली दुइ चार मुठिया ब्याढ़ उठाई, बा मूड़े धइ के चली आई, और हमका तो कहीं हमें मारे डांट है। बहुत होशियार है और रुपया बराबर लिया है। दीदिया, तू जानेउ नहीं मोटकी कहिया, मोटकी बड़ी होशियार है, वह जानत रहा कि हम निहुर न पइबे, वही मारे कहिस है कि हम ब्याढ़ धोइबे। आ तो निहुर कस के पावे, डेराम मेर के तो पेट लिहे है, जैसे निहुरत है तैसे मार बड़ा भारी पेटवे हड़िया में निकरि आवत है, तो कस के निहुरे। लेकिन मंजूरिया मा दीदिया तो न कही है कि कम लेबे, मंजूरिया तो बराबरे लिया है, बहुत होशियार है या मोटकी। तो होशियार ना है का वैसे, तू का वैसे जानत हो? तुम ओका उल्लू न समझो, वह हमका सबका उल्लू समझत है, वह बड़ी होशियार है, चिलचोथी, ओका हम जानित है। चिलचोथी है कि राज भरे की चिलचोथी है या? हमका तो शंका होत है कि या कोई न कस के अपने महतारी के पेटे में रही हुई मोटकी। आए हो, का लागत है तू सब बिल्कुल निहायते बेगारे भाठे आई हो, मंजूरी न ले हो का? और कि कौनो हथवा गोड़वा छान दिहिस है, हैं? जो खेतवा नाय वसरत है, अभी वही ती हो, जहाँ अब्बे हम देख लिए रहन, तनको आगे बढ़ी नाई हो अभी। हाँ, छांद काहे कहिया, सीधे यही ना कहि दियो कि बिछाए सोवत रही हुई है, छांदे छूंदे वाली बात कौन करत हो? हाँ, तो कहिब ना का वैसे, बताओ, चार मुठिया बियाड़ खाली रहे ही खेतवा में है, अब घंटा भरे से ऊपर होइगा है, और अबही बताओ, चारों मुठिया अभी तुमसे अभी मोरवाई नहीं पाए हो। ददाई, ऐसे जो मंजूरी करियो तो नीक मंजूरी बैठी। अरे दीदिया, तो मंजूरी बैठे कत्ती का करी, मूड़े बले उल्टी जावा जाए कि मशीन होइ जावा जाए? अरे बहिनी, अरे मशीन न होइ जाओ, हम नाय कहते कि मूड़े बले उल्टी जाओ, लेकिन तनी हाली हाली हाथ चलाए रहो, काहे से भला भाई खेतवा वाला आवे तो वहू देखे, ओके आँखो आवे कि हाँ कुछ खेतवा वसरा है। अरे कहूँ सेते मंजूरी थोड़ो दी कोई। लेकिन एक बात है, लेकिन चुप्पे भाई देखो कोई ना रहो भाई, बैठौनी के कोई गीत सुनाओ, सोहर सुनाओ या कुछ मने सुनाओ जरूर। अरे दीदिया, का बात करत हो, गाना हो हम? अरे हमका सबका कहूँ गाना थोड़ो आवत जात है, लेकिन दीदिया एक बात कही, गुस्साओ ना तो कही। अरे ललका बहिनी, तू बेझिझक कहो, हमका अपन बहिने जानो, हम तोर दुश्मन ना होई। गुस्साए का कहूँ, ऐसे थोड़ो गुस्साए लागे थे, कहो जौन बात है। देखो दीदिया, बात ई जो है कि जैसे हमका सबका गाना तो आवत ना है और तुम खाली बियाड़े ढोत हो, तो बियाड़ तो मतलब भरे लाई नहीं हो, तो हमार कहना यो है कि बियाड़वा उतार के खेतवा में धई दो और तुहिन कुछ सुनाओ, तुरे मुँह से बहुत नीक लागत है, पार साल बहुत जमाए रहो, खूब नीक लागत रहा दीदिया, तो तुहिन गाओ। हाँ दीदिया सही, तुहिन गाओ, तुरे मुँह से बहुत नीक लागत है, बहुत रहन बनत है तुआर। तो ठीक है बहिनी, ओका उतार धरी बियाड़ तब सुनाई। अच्छा तो लो सुनो। अरे सैया मोरे गाए नाई हरवा, हम जोगिनिया बनबे ना। सैया मोरे गाए नाई हरवा, हम जोगिनिया बनबे ना। हम जोगिनिया बनबे ना, हम जोगिनिया बनबे ना। सैया मोरे गाए नाई हरवा, हम जोगिनिया बनबे ना। अरे जियो, जुग जुग जियो मोटका जिज्जी, वाह भाई वाह। और आगे सुनाओ, और आगे। हाँ, चलो आगे सुनो। हम जोगिनिया बनबे नाय, हम जोगिनिया बनबे नाय, संझा कइहाँ लइबे मुरगी के अड़वा। अरे संझा कइहाँ लइबे मुरगी के अड़वा, तल के भुरजी बनइबे नाय, सैया मोरे गाए नाई हरवा, हम जोगिनिया बनबे नाय, हम जोगिनिया बनबे नाय, हम जोगिनिया बनबे नाय। सबेरे बनइबे कटहर बरिया, हाँ, सबेरे बनइबे कटहर बरिया, चायवा से चुसकी लगइबे नाय, सैया मोरे गाए नाई हरवा, हम जोगिनिया बनबे नाय। अरे बहिनी, पहिले मेर गला अब नाय चलत है ना, बुढ़ापा आए गए, सब दम फूले लागत है, हम्फी आवे लागत है। और या तो कोई पाछे पाछे गवैया होए बहिनी, तो कुछ साथ गहे रहे, अब अकेले दोनों के दोनों मेर के दोनों रहन, कस कई गाओ। जियो जियो मोटका जिज्जी, वाह भाई वाह, मजा आइगा। अरे कटहर बरिवा हमहू खवायो सबेरे। हाँ मोटका जिज्जी, मजा तो सही बात बहुत आएगा, बहुत आनंद आएगा। लेकिन एक बात है भाई, बरिवा देखो उन्हिन का अकेले न खवाई दिहो, हमहू खइबे। और का कह रहो कि अंडा मंगाए के भुर्जी बनइहो, तो हमहू के दिहो। अकेले ना साफ कइ दिहो। देखो बहिनी, अगर अंडा के भुर्जी और कटहर के बरिया भइज का खाए का है, तो तुहू सभे कोई एक गाना सुनाओ, तब पइहो। अच्छा, अच्छा, ठीक है मोटका भौजी, तुम बरिया और भुर्जी हमका खवायो, और रहिगा बात गाना के, तो लो गाना हम तुमका सुनाए देत है, हैं? लो सुनो। ए सैया सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लइहा हो। ए सैया सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लइहा हो। दिल्ली शहर से लइहा हो, दिल्ली शहर से लइहा हो, कि तोहसे कहेला तोहर मेहरिया, बतिया जौन तू भुलइहा हो। ए राजा सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लइहा हो। अरे दिदिया, दिदिया, तनी रुक जाओ, रुक जाओ। अरे हमका लाओ आगे के तनी गाय ले दो, काहे से भाई बरिवा हमहू तो खाए के है। तो लो सुनो। बिंदिया मंगला सूत्र चढ़ावले अंगना में भसुर हो, सैया अंगना में भसुर हो। शादी बदना एको गहना खरीदला ना तोहरा बाटे लूर हो, सैया तोहरा ना बाटे लूर हो। दिल्ली शहर से लइहा हो, दिल्ली शहर से लइहा हो, के एक दिन ड्यूटी छोड़ के तुमहू सोनारा दुकान का जइहा हो। ए राजा सैया सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लइहा हो। अरे जियो जियो सुल्ताना कई बुआ, तू तो कहत रहो कि हम जनते नहीं हन, त कई बड़ी कटीली निकरी तू तो, तू छुपी रुस्तम हवा बहिनी, आज जान पावा हम। अपना सब यहाँ गाना पर गाना जकड़े हैं, यहाँ भूखन मारे पेटम चूहा कूदत है। अरे मोटका जिज्जी, हमका तो जनात है कि तोरे कलुआ जनो कहूँ रोवत है। हाँ बहिनी, हमहू के जनान है, कलुए मेर के आवाज है, कोनो रोवत है। अरे बहिनी, आवाजिया तो हमहू के लाग है कि हमरे गई बहावे होई जनो, देखी। हाँ, ये तो सही बात तू सब कहत रहो रे बप्पा, ये तो पुरखन काटा कलुए तो आए हमरे हिनोना बावत है। अरे रे बात यहाँ कहा रे, अरे नास काटे। तो का करी, भूखन मारे जो निकरा जाता है, वहीं आई ना तो का करी, हुआ मरी जाई भूखन मारे घरे। और तुका भवानी सिर के ले जाए गई बाहू शिकार पे है, रोटी और सब्जी नाई मूंदी रहा है, ओका तुम उतार के खाए ना सके हो। हाँ, उतारा रहा है, बड़ी उज्जर सब्जी बनाई के धई, और दिया का हुआ, करिया करिया सब्जी, हम ओके सब्जी ना कहबे, हाँ। आए रे पुरखन काटे गई बहा, आए, तुका भवानी सिर के ले जाए, आलू टमाटर के सब्जी बढ़िया रसेदार बनावा है, इनका गई बहू के नट्टी में घेंघा में नाई नांगत है, तब का खाई है तू रे? अरे पुरखन काटे बता। हम तुमसे पहले न कहा रहा है कि हम आलू टमाटर के सब्जी न खइबे, टमाटर ज्यादा खाए से सुना है कि पेट में पथरी हो जात है, यही मारे कहा रहा है कि कलेलुआ के सब्जी हमरे कत्ती बनाए और काहे ना बनाए रहा। राम रे करे रे गई बाहू करेलुआ का सब्जी खाई हो, मुँह नाई देखे हो आठ कोन के लिए हो पुरखन कटऊ, इसे तो बेसीजन पर करेलुआ कहाँ से ले रे? अरे तेरे मांस के सब्जी बनाई दे गई बाहू, तब तुका नीक लागी पुरखन कटऊ। भाग जाओ हियाँ से, नहीं तो यही लेवा में तुका लेथार लेथार मारा पुरखन कटऊ। करेलुआ का सब्जी खाई है गई बाहू नहीं कहे। तो बस हम अकेले घर का न जेबे, जाओ, चलो हमका खाना निकाल जाओ, तब हम तुम चली आयो, हम खाए लगबे, तुम चली आयो, चलो। अरे ओ बहिनी लोगों, तले तू सबे बैठाओ, ब्याह तो मतलब भरे खाइए है, तले जाइए एक पुरखन काटे कहे खाना निकाल दिए हैं। और ये वीडियो देखे वाले भैया लोग, आप लोगन से एक गुजारिश है कि जले हम अपने लड़कवा कलुआ कहे खाना निकाले जाइत है, तले तुम ये वीडियो कहे देखो, खूब मनोरंजन लेव और ये चैनल कहे जरूर सब्सक्राइब कर लो।